पॉइंट डाउन होइ गया, डॉक्टर कहा है। का हो? हाँ भैया। कैसे आ रिया? अरे जाते यार, वही खुरपतिया के देखे। तू कहाँ जाता है? अरे हम तो जात रहे हमारे खेतवा देखिन, पाकी आवाज नहीं। हैं? का बा? खेतवा पाकत है यार। अरे यार भुलाइ गइन, धनवा, धनवा। धनवा देखे जाता है? हाँ। जाते हुए खुरपतिया के देखे यार, वो दिन हम मछरी मारे गए रहन ना। का बा ओका? अरे 5 बजे रतिया को मछरी मारत रहनी। देखात रहा ओका? देखात रहा ना। हाँ। सौरी उरी पकड़े रहा ना, हमें लगा तो के पेट छोड़ दे यार, तबीयत खराब हो गया। सारे सौरी के चक्कर में मेघा पकड़ ले रहा हुआ है। हाँ, मेघा खाए रहे, तबीयत खराब हो गया ज्यादा होके। अच्छा। हाँ। तो हमहू के जाए के रहा यार, लेकिन अब तो हम खेत देखे जाते ही। एक काम करते, साइकिल खड़ी कर देते और चलिए देखिए। नहीं, तू जा देखिए, हम बाद में जावे, देखो जैसे हुए बताया फिर। चला ठीक है। ठीक है, जा। चलिए फिर। हाँ, जा, जा। हटा यार जल्दी। क्या यार? यार, देखे तो, कहाँ है खुरपतिया? का भैया खुरापाती? जय राम भैया। जय राम भैया, जय राम। बैठा, बैठा। केस कहरत हो? अरे भैया, तबीयत बहुत खराब होइ गई हो। हाँ भैया। वही दिन जब कहीं मछरिया मारे। हाँ, हाँ। वही दिन से यार तबीयत बहुत खराब होइ गई भैया। अच्छा, वही दिन जो रतिया को 5 बजे मछरिया मारा था? हाँ, हाँ, वही दिन। अच्छा। हाँ यार, दवाई वाई ये सब यही भेजे हैं। ये सब दवाई ले यहाँ? हाँ यार, ये सब डॉक्टर ही कनिका का दे हैं। कहीं खा ले आराम हुई है। और खा तो भैया आराम ना होता है। आराम ना होता है? अरे जब लेटबा तो आराम हो, बैठा रहा तो आराम होए। अरे भैया। हाँ। बीमरिया का आराम होए कहा था। हाँ, का? यार ये कुछ पता लागत या भैया। हाँ। और ये मुड़वा पकड़े रहा था इसे। अच्छा। तो डॉक्टर कहे हैं। हाँ। यार तू आज ना पॉइंट डाउन हो गया है। हैं? पॉइंट डाउन हो गया है? हाँ डॉक्टर ये कहे हैं भैया। अरे यार डॉक्टर है चूतिया, जब ता पैंट डाउन हो गया तो कोनो बाजार गए होते, बेल्ट खरीद ले होते, नहीं रसरी बांध ले होते, पैंट कस लेते तू। अरे यार तू बड़ा चूतिया है तू यार। क्या है भैया? अरे डॉक्टर पैंट के जो ना सिया बाजारी में भेजी है भैया। तो? अच्छा ये बतावा। हाँ। का करे आवा है तू? भैया हम तुमका देखे चलाइन यार, और बहुत दिन होइ गरान भाई, उतना देखे मछरी मारत रहे संझा के। हाँ, हाँ। हमें लागे ससुर वही बीमार होए, रात के मछरी मारत आहे, एक दिन देखे चलाइन हम। नहीं ठीक है, ये तू बतावा, आवा है हियाँ। हाँ। अरे झूर पे लगी जूझन, कुछ लाए वाए है कि बस ऐसे ना आवा है? अब यार लावत रहेन यार, लेकिन रास्ता में दुइ ठी लड़का मिल गए, उनके दे दीन हम। ए भाई, एक काम करा। हाँ। जब ना लाए हा, हाँ। तो तू देखाऊ ना आवा करा। जब आवा करा तो कुछ लेके आवा करा, एक आध किलो सेब, एक आध दर्जन केला, तो आवा नहीं तो भाई, एक काम करा, जा, हमको परेशान ना करा। हम जान गए तू का खातिर बीमार आ भैया, तू हमें लगा खाए पी खातिर बीमार आ भाई, तू पावत नहीं खाए का कई दिन से केला नहीं मोर भैया है, जा तू यार। मने यार जवान जेन देखे थे, मुँह उठाए चल पर जाई देखे, फलनवा का बीमार है। हुआँ जइहे ओके 10 रुपये चाहू पी लिहे, ओका जौन है, एको किलो दर्जनों केला न ले जइहे। इतना देर हो गया, हम का पूछे, कुछ खा पी लिया भैया? अरे तू जब हम बीमार ही देखा था, तू हमें तो कुछ नहीं लाया था, हम तुमको का पूछ लिया? जा भाई जा, उपजा बना जा। का है भैया? अरे यार, तू कुछ लाया है? अरे भैया, का जेकरे पैसा कौड़ी ना रहा, ना लावे कोनो चीज, तो देखाऊ ना आवे हो। बिल्कुल ना आवे भाई, जा कोनो जरूरत नहीं ना, इतना आवे, परेशान किया, बताओ, पहुना नहीं आराम सोत रही, थोड़ा आराम पाए रहे। हाँ। अब आए तू जगा दे। तो यार बहुत कुरेसी मनैया है यार, तबे तू का तोरे माई की चिड़ई कुकुर नहीं होते। अरे भाई। जा भाई, उठ के बवाल कर जा, ये कहते नहीं जाते ही, अब आज के बाद देखाऊ ना होबे तोरे जैसे मनई का, जा। जा, जा। हाँ, जा, ठीक है, जाते ही। का हो भैया? का हो भाई? अरे तू जिंदा है यार? अरे भैया, कहीं रोता क्यों, मर गया का भाई बा? अरे यार, ऐसे पौड़ा रहे हम तो कहीं तू मर गया। अरे रहा देते भाई, जिए तो हम भाई। बैठा। का हो, तबीयत ठीक है? तबीयत तो ठीक ना ना भैया। का भा है? अरे वो यार, पॉइंट डाउन हो गया, डॉक्टर कहा है। तो यार बताए होते, अब हम बेल्ट ले आए हुए। भाई जने आवा रहे भाई, तुम्हारी सुखदेव देखे उबिया दे हैं, अब तू ना उबिया दिया। हम काहे उबिया देब? एमा बेल्ट के कौन जरूरत है? ये सुई दवाई जरूरत है, बेल्ट के दवाई अरे जरूरत तो है? तोहार पैंट कमजोर है तो का करी? अरे डॉक्टर तो नहीं बताया यार, कनिका कहें कि पैंट कमजोर हो गया तो नहीं, बहुत दिक्कत हो गया है। हाँ, तब उहे तो कहा थे, दिक्कत काहे होई जे? बेल्ट लगा दीजिए। बेल्ट लगा दीजिए। कुछ चिपका दीजिए। अच्छा बतावा। हाँ। हमका देखे आवा, कोनो काम और करे का तुमका? नहीं, हम तो आवा तो तुहिन के देखे रही ने। तो यार, ये कहा था ही। हाँ, कहा। यार, 500 रुपया चाहत रहा भैया, दवाई में कमी है। यार, पैसा ना है ना, जानता है। यार, चल, कोनो बात ना ना यार, डॉक्टर कहे हैं कि जो 200-300 दे देते आपकी। अब भाई, गराई ना मारे यार, खेतवे ना आवे, झुराना है। तो का मतलब है यार? अरे धनवा कटोबे ना। धनवा कटोबे तो हम मर जाबे। अरे तो ठीक है, जब मर जाबे तो क्रियाकर्म कर देबे। भाई तू का करे आवा है? 500 रुपया दे देबे वही मा। तू रह दे भाई। तू देखा जब आवा करा मरीज का, हाँ। तू 1000-500 लेके आवा करा, और साथ में जो ना केला जो ना है, बर्फी जो ना है, और सेब लेके आवा करा। इतना बड़वार नहीं ना भैया। तो भाई एक काम करा जा भाई, दिमाग ना खराब, दिन ना खराब करा जा।